अब बुढ़ाई गए, तू छठिया ना यहाँ। अरे मोरे रानी, देखत यहाँ घर पर सब रहत ही, बड़ा बड़ा लड़किया बच्चा होइ यहाँ, मिले का नाहीं मिलता जल्दी। अरे बुढ़ऊ, हटा नहीं, केहू जात होए देखे तो काव कहे। अरे हमार रानी, तनिक प्यार कइ ले द्या। अरे बुढ़ऊ, जे देखे काव कहे, कहे कि बुढ़ाई दाई जवानी चढ़ी आए इनके सबके। काव कहे के, शरीर बुढ़ाई गया है, दिला थोड़ी बुढ़ाई गया है। अरे बुढ़ऊ, तू जौन मजाक करत है। अरे बूढ़ा का जनी कहाँ चली गए है? अरे इतना देरी से हेरत है, उनके पता ही नाहीं बा कहाँ बाटी। अरे गोहराई तो पता नहीं कहाँ गई है। ए सासू अम्मा, अम्मा हो, कहाँ बाटू? अब का होई बुढ़ऊ, पतोहिया गोहरावत बाटे। अरे बूढ़ा, हमरो दिमगवा काम नहीं करता है, कुछ सोचे दिया। अरे बुढ़ऊ, सोचा समझा दे, उठ के भागा जल्दी। अरे बूढ़ा, उठ के भागा जल्दी। पतोहिया पूछत कह दू, अरे खेत ओत देखा है, गोरू ओरू तय परा है। अरे राम कुमार जी बतावा, हम सुबेरे से इनका हेर के कुल बहाय देत ही, पता नहीं कहाँ बाटी, मिलती नहीं है। आ एक बार खेतवा में हिल के देखी तो, आ एहमो तो केहू नहीं देखात है। आ इतना देर इनका हम हेरे नहीं पाए, अब जात ही हम घरे, जौन हमार मन गए उहे बनाउब। आय, हमार मला एकदम पानी पानी भा, ये होत है कि इतना उल्टी हो जाए, इतना उल्टी हो जाए, बहुत जीव मचलात है हमार। कहीं तो हम पगले ना हो गए ही। इनका बूढ़ा के देखा, अकेले हंस के मार पता नहीं का पाया बहाय देत के है। अम्मा, ए अम्मा, का बने? का बने का? हमार खट्टा खूब खाए के मन बा, चटनी, आमे के बरवा, रोटी। अब बूढ़ा के देखा, खट्टा खवासी है। लागत है पगलेन होइ गई है काय? तबे अभी 10 बेरवा से हेरत रही, इनके पता नाहीं रही। लागत है बुढ़ऊ के लगे गई रही, तबे बोलती ना रही। सासू अम्मा, दाल भात रोटी सब्जी बने, तोका खाए को तो खाऊ, नहीं जिन खाऊ। अब का बात यार बूढ़ा? अब कैसे आवे के चटनी रोटी ना बने? हमार खट्टा खाए के मन बा, खट्टा ही बने। ये बुढ़ंचा प्रेगनेंट दिया है। अब बताओ, बुढ़ाई दाई प्रेगनेंट दिया है, गाँव देश का मनई का कही है? आ हमरे कल्लू के पप्पा सुनिए तो का कही है, हमार महतरिया प्रेगनेंट दिया है। बतावा, इनके लाज शरम नहीं लाग? अरे बतावा राम कुमार जी, पूरे गाँव में हमार सबके कौन इज्जत रह जात बा, ये नाक कटावत टहरत या बुढ़ाई दाई प्रेगनेंट भैया है। अरे बुढ़ंचा, हमरा जान ताई का बरे तू खवासी है खट्टा? अब उतारा, बता यार, का आवाज आवत है तू? अरे फलाने की बिटिया, तहार बहुत मुंह चले जाग बा। जोन का गए हो चुपचाप जाए के बनाई लिहू। नहीं भैया, जब चली जाबू, नैहरे में रहबू फिर। अम्मा, ए अम्मा, बाजार जाते भाजी वाजी लावे। अरे बेटवा, माँ बहुत पानी पूरी खाए मन करता, पानी पूरी लेता है, खूब तीन तीन बनवा के। अरे अम्मा, एक दाई नाई सोचू कि मैं बड़ा बड़ा बिटिया पतोह आवत जाती है, तोरे लाज नाई लाग? नदी गाड़ू, हैया गाड़ू, का कहा चाहता है तू? अरे अम्मा, बुढ़ाई दाई कुल करम करत यहाँ, आ हमरा सबके बारे में नाई सोचू एक दाई, गाँव देश में हमरा सबका का कही है। अरे बनवारी, ढेर का हमका नसीहत जिन बतावा तू। अब बाजार जाता, जा बाजार शांति से। आ जौन कहा था, ओकर लेते आया। आ नाहीं तो हमसे बेकार मनई पउबे ना। अब तोसे बेकार केहू हो नहीं सकत। अब बता रहा हूँ बाजी, जाते बाजार, वही विचार बनाई मिली, कौन इज्जत रह जाए हमारे। आ इनका सबका कौनो बात का अफसोस ही ना है बा।